डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। हो, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना हो। वैसे मोटका बहिनी, एक बात कही? हाँ बोला बहिनी, बोला, का बात बात? जा बहिनी, तोहरे दुइ दुइ नंद बाटी, हम तो पहचानी न पायन दुलहिनिया हुए त हुए कवन। हाँ, तनी बस सेम टू सेम दिखात है ना, यही के नाते जान ना पाए होबू। कबो कबो हमहू अचंभित होई जाइत है, असिल की कवन हुए, नकिल की कवन हुए दुलहिनिया। अरे त टटू वटू बनवाई दिया के चाही, टटू वटू। टटू नहीं होत बहिनी, टैटू होत है। अरे का बताई, बनावा है हाथ हम, लेकिन फुल बहिया कपड़ा पहिन लेती तो नहीं बिलगात है। कौनो बात नहीं, जे दुलहिनिया होई उनका बियाह होई जाई, आ जेकर नाई भा बाटे उनके बादी में होई जाई, फिर पते चल जाई, पते बादी में बियाह हुए के बाद कौन बड़की हो, कौन छोटकी हो। वैसे तोहरा से एक बात कहे के रहा हमार बड़की जीजी, हमार बात सुनउ त। हाँ बहिनी, बोला, बोल डारा, मन में कौनो बात दबा के नहीं रखे के चाही। मनई की जिंदगी जानत है केतना छोट होत है, जब मनई पाई तब आँख मून ली। आज बतुआई ला बतुआ, नहीं बिहान का पता नहीं मनई जीबो करी कि नहीं। इहे कही तो बाटे हमार बड़की जीजी कि दुलहिनिया त तू लागत है, तोहरे नंद से नीक तू लागत है हमार जीजी। जा बहिनी, तोहरे लोगनी के मुराही सूझा बाटे, मने हम दुलहिन होई जाबे। हमार बियाह भये केतना साल होई गए, तोहरे लोग हई मजाक करे आ बाटे। लेकिन मैं झूठ नहीं बोलत हई, अगर तू ना दीदी लगाई लो मेहंदिया, अब पहिन लिया साड़ी गहना, अब कुल पहिन लिया, चुनरी ओढ़ लिया, त केउ ना कह पाई तुहैं कि उमरदार बाटी, वैसे न लागी तू अबहिन बियाह करे लायक बाटी। 16 साल का कवारी बिटिहिनी। यहाँ तू हमार बात कान खोल के सुन लियो। हमार बियाह होई गा बाटे, हमरे लड़का पाई कहीं नंद का बियाह करे का बाटे। आ सुनीता तू, पहले एक बात बतावा, तोहार हम बहिन लागी थे बहिनी, तू ऐसा हमें बोलबू? हाँ? हमरे बुआ के बिटिया काहे तू बनी हा? मने अब दुनिया में केउ रही ना गा बाटे, दादा हो दादा, मजाक करे क हम ही मिली बाटेन तू, हाँ? का बताई हमारी दीदी, सुन्नर लागत है, ई के नाते कहे बाटे। ए हमारी जीजी, कौनो बात नहीं, कौनो। वैसे बहिनी लगा बा वो मेहंदिया ना, त जाई देखी हमार नंदरानी लोग का करत हई, कबले बारात वरात आई। हाँ ठीक बाटे, ई लगता तो बारात आए नहीं जाई, जाए पहले अपने नंद कही देख लिया जाओ। बहिनी, ए हमरे नंदरानी। हाँ भौजी। अरे हमार ददई है ददई, नजर न लागे, हमार नंदरानी बड़ी खूबसूरत लागत है। भौजी तोहका का लागत है, हमार मेहंदिया नीक चढ़ा बाटे, करियन बाटे हमार हथवा भौजी? एक नंबर तोहरे मेहंदी चढ़ा बाटे, तोहार दुल्हा तुहे बहुत मोहिया हमार रानी, हमार नंदरानी। उ हम तोहका बतावे आ बाटे न कि बरतिया आई गया बाटे, त तनिक ही बैठी रहा, अबे तोहरे बहिन का हम भेजित बाटे, हाँ? तोहरे बहिन का अब भेजित बाटे, अबे ये तोहर बहिन तोहे लइके जइहैं। ठीक है हमार भौजी, तनिक समारी का काम काज किया, चोट वोट न लागे। ये हमार बहिनी, इहे करवा तो हम जरूरत रहा, लेकिन अब बिहाने चली जाबू अपने ससुरारी, आज बियाह शादी हो जाई, त किया हमार करवा करी अब। तोहका परेशान होके ना जरूरत बाटे हमार भौजी, हम करिहूँ तोहार केरवा, अपने घर से आए करिहूँ तोहार केरवा। आई दे रहा हमार नंदरानी, एक्कै दिल बाटे, कै बार जीतबू? अच्छा, त उ दिल जीतत बाटी। अब हम तोहार दुश्मन होई भौजी, दुश्मन होई? ओकर बियाह करावत ही, हमार बियाह काहे ना करावत है? तोहका का लागत है, दुई अखिया ही करबू हमरे दुनो बहिन मा, त तू खुश रहबू? ना रहै देब, कब्बो ना खुश रहै देब हम तोहका। देखा तहार भाषण सुने नाई आए बाटेन, बारात हमरे मुहारा पाए बाटे, त तनिक कायदे में रहया, कायदे में। नाई रहिबे कायदे में, त तू कुछ कइ लेबू हमारी, कइ लेबू? नहीं, हम कुछ ना कर पाइबे, लेकिन हाथ गोड़ पनुआए के तोहार कौनो गटर और नाला में फेंकवाई दे हो तोहका। अरे चला, चला, आपन देखा, हम्मे आही फेंकवावे। नंद, नंद, हम नंद, नंद नाही। जा हमार बड़की भौजी, जा तू बारात देखाओ, ओकर जनता बाटू रोज के बाजे के आदत परा है। तू त चुपे रहिया हमार सगल की बहिन, तोहका देखे वैसा भी हम ना सधाइत बाटे, और तू भौजी भौजी कहत बाटी। आग लगे, ई जौन मना कहे तौन कराऊ तू, हमें तुमसे ना कौनो बात करे के बाटे, ना चीत। अरे त तोहका का लागत बाटे, हमरे संगरी दुई अखियाई कइके तू खुश रहबू? ना रहै देब कब्बो खुश। जजमान, दुलहिन के बुलावा जाए। भाभी, हे भाभी, कहाँ है तोहार नंद? आई ना अबहिन? भैया परेशान ना हुआ जावा जाए, अब तो होइहैं हमार नंद, दूसर के नंद, नंद का लइके आवत होइहैं हमरे। नाहीं हमार भौजी परेशान नाहीं होइत है, उ तो पंडित जी परेशान होत हइन, बियाह करावे के अंदर जल्दी बाटे। आय और नाहीं तब का, जल्दी नाहीं रही, अगर मुहूर्त निकल जाई तो कौन बियाह बियाह होई? ठीक है, तोरे लोग परेशान ना हो, हम बुलाइत अपने नंद का, हाँ? हाँ, हाँ बहिनी, जल्दी जल्दी बुलाओ अपने नंद का, जल्दी बुलाओ, नहीं जानत नाहीं बाटी, मुहूर्त निकरी जाई। बड़की नंद रानी, ओ बड़की नंद रानी, मुँह ना जजमान, जल्दी से बुलावा दुलहिन के, मुहूर्त डढ़िया चला जात है। अरे पंडित बाबा, दुल्हवा हम होई, लेकिन मर्दे सबर तुहें ना हुअत बाटे। अरे तनिक रुकि जाबा त कुछ होई जाई, कुछ घटि जाई तो? हाँ, नाही भैया, ऐसन बात नाही बाटे, लेकिन जानत नाही, जब मुहूर्त बीत जाई ना, तब बियाह बियाहे रहि जाई तो। हाँ। रुक जा पंडित बाबा, हमारी मेहरारू हुए वाली मेहरारू अउसे होई है। हमार दुल्हा हुए, हम हुए असली दुल्हनिया। देख छोटकी, त बदमाशी ना करे, ते छोट होस त छोटे बनी के रहो। हमार बियाह हुए वाला बाटे, ना कि तू। ते छोटकी होस ते, हम नाई हुई छोटकी। छोड़ त कहित बाटे छोटकी, छोड़ दे हम्मै। हमार बियाह हुए वाला बाटे, ना कि तुअर, जाने। ए छोटकी, बदमाशी ढेर ना कर, बियाह हमार हुए वाला बाटे, जाने। तुअर रंग रूप देखि के पिघल नाई जाई, कर नाई जाई, भले ते गोरा रहे तनी बा छोटकी। अरे हमारे दादा है दादा, ई का हुअत जात है बापा, ई का हुअत जात है? लागत है आज हमार नकिया कटि के रही। ई हमार छोटकी नंदिया नाई माने वाली बाटे, नाई माने वाली बाटे जब तक हमार बदनामी ना होई जाई। कही तो हाँ, हमका छोड़ दे, छोड़ दे हमका छोटकी, जानत है हमार आज बियाह हुए वाला बाटे, बिघिन ना डारे, जाने मुहूर्त बीता जात है, पंडित बाबा कहत है। हम्मै छोटकी छोटकी काहे कहत है? छोटकी त ते हुअस ना, हम्मै छोड़, जल्दी छोड़ हम्मै। हम पगलाई जाब, बौराई जाब, अन्हराई जाब, ई का होत जात बाटे? हेलो, हेलो, छोटका बड़का का होत है? हेलो। आ तू चुप रहा भला भाई। देख छोटकी, तोका बियाह करे के बाटे ना, तो हम तोर बियाह कराई, बहुत नीक का दुल्हा तोका के ढूंढब, लेकिन ते हमार शादी आज बर्बाद करे काहे तुली है? दुल्हवा हम तोका के ढूंढ देब रे छोटकी, ते हमरा पीछे ना पड़े, ते काहे ऐसे करत है? दुई कई दोनों एक्कै किसिम लागत हई, कवन छोटकी हुए, कवन बड़की हुए, हमें तो पता ही ना चलत बाटे। हे छोटका बड़का, सोना मोना, का करत हई बहिनी? मने इज्जत का ख्याल रखा तनिक भर। या भैया, या मामला का जल्दी से रफा दफा करा, नहीं जानत नहीं हम मुहूर्त बीत जाई त बियाह ना होए पाई ना। या भाभी, भाभी या बड़की भाभी, हमें त कुछ ना समझ आवत है, कन्फ्यूजन, खाली कन्फ्यूजन हुअत है। भाभी, ई दुई दुई दुलहिन कहाँ से आई गई? दादा टपक परी। भैया, तुहें कन्फ्यूजन हुअत है तो हमरा कन्फ्यूजन हुअत है। अब हमरा के का पता ई दुई दुई दुलहिन कहाँ से आई गई? हमें मालूम है ई हमारी एक ठो छोटकी नंदिया हुए, लेकिन कौन हुए भैया, हमरे नहीं आवत है समझ में। अब का होई भाभी, हमार त शादी बर्बादी होई जाई। का करी अब, दुई जनी से बियाह त कै ना सकित बाटे। हमें खाली हमार मेहरारू चाहिए, हमार मेहरारू। देखा भाभी, हम सुने बाटेन तोहार छोटकी नंद बड़ी टिया है, यही के नाते तोहरे छोटकी नंद से हम बियाह ना करब। हमें खाली तोहरे बड़की नंद से बियाह करे के बाटे। अरे मरदा सामी, मुहूर्त त बीता जात है, लेकिन कन्फ्यूजन, ई दोनों दुलहिनिया एक्कै किसिम दिखत बाटी। अब कवन असली हुए, कवन नकली हुए, राम जाने, राम जाने दादा। देख छोटकी, हमार हुए वाले मनसेधू कहत हैं छोटकी बहिनिया बिल्कुल ना पसंद है, यही के नाते कहित बाटे, अभी लड़ाई मार धार छोड़ देते हैं, छोड़ दे, नहीं बादी में तोरे गोड़े पे कुल्हाड़ी लागी। उहे तो हमहू तोसे कहे चाहित बाटे, हमरे मनसेधू के ते पसंद नाई है, यही के नाते कहित है हमार बियाह होई जाई दे। ते परेशान ना करना हमें, ना भौजी के और ना ही हमरे मनसेधू के, पंडित बाबो परेशान हुअत हैं। राम जाने अब हम का करी ददाई, का करी? काहे तू छोटका ना हमरे पीछे पड़ी हाउ? आय? इहा इहा माई दादा सिखाए हैं नी। आज के माई दादा नाहीं, भौजाई हमन के पूरा परिवार हुए, संसार हुए, लेकिन भौजाई कबो हमन के गलत बात ना सिखाई। अरे हमार दादा हो दादा, इतना तरफदारी। हमार भौजाई नाहीं सिखाई है गलत बात कबो, काहे कि हमार भौजाई सही है, संस्कारी है। जैसे उनके संस्कार बाटे वैसे हमन के अंदर में संस्कार कूट कूट के भरी है। लेकिन तू गब्बर हिउ, डाइन हिउ, अब तुहें हम काव काव कह डारी छोटका ना, काव काव कह डारी। हे भाभी, का करी हम, कन्फ्यूजन हुअत है। भैया, कन्फ्यूजन हमहू के होत है। एन्हन के सकलिया सुरतिया देख के कन्फ्यूजन होत है, अमियन एन्हन के बतिया है। यक्का किसिम के बतिया दूनो मिले करत हइन। अरे बतिया से न भाप मिलत है, कौन असली हुआ, कौन नकली हुआ, कौन बड़की हो, कौन छोटकी हो। अब का करी हम? ना लागत है तुमसे अब काम ना बने वाला है, हम ही कुछ करे के पड़ी। ये हमारे हुए वाले सैया, मनसेधू हमरे, हम ही हुए असली, हम ही, ई नकली हुए, हमार छोटकी बहिनिया हुए। जा हमरे छोटकना, हम तुहें इतना अच्छा तहजीब तरीका संस्कार सिखाए रहियन, लेकिन बहिनी नाई पता रहा कि आज घड़ी, आज के मौका पे तू हमार नाक कटाई देबू, हमारी इज्जतिया मिट्टी में मिलाई देबू। राम दे, कबो कबो तुहें हम अपनाए ना सकित बाटे। तू रद्द रहियो, रद्द हियो, आ हमेशा रद्द रहबू, ठौए का रद्द हयू। अब भौजी बतिया तू ठीक कहत है, ठौआ का रद्द है या आई डैनिया। देखो, हम तुहें गारी नाई दिया चाहित है छोटका, तू हमें गारी दे दिया चाहे जौन मना तौन कह दियो। एक नाते हम तुहें कहे चाहित बाटे, बियाहवा हमार हुए वाला बाटे, तो हमार बियाहवा होई जाई दिया। आ तो हम बड़ी हयन, हम तोका गरिया सकित बाटे, लेकिन ते हमें नाई गरिया सकत है, जाने? ते छोट है, छोट। हाँ, नाही त। डाइन बार काटो, ई हवन कुंड मा तोहार थोबड़ा झुलुसी जाए, करिया होइ जा, कलूटा होइ जाओ तू। बस, बहुत भय, सुन लिहन दूनो जनी के हम। का होइगा हमारे सैया? का होइगा हो? का होइगा? काहे चिल्लात है ऐसा? अरे लोग ना, अब हम बताई दियो भाई, असली हुआ क्या, क्या नकली हुआ? बस हमरे एक ठो सवाल के जवाब दई दियो तोहरे लोग। हाँ, हाँ, पूछा, पूछा का सवाल बाटे? हाँ, हमारे सैया, हमारे मनसेधू, पूछा, पूछा का सवाल बाटे? हम यूं, यूं जवाब देबा तोहरे सवाली का। हाँ भैया, अब तू ही लाई सकत हो टरनवा पटरी पे। सुना दूनो जनी कान खोल के सुनाओ, आज हम लायन 50,000 रुपया और धई दिहन तोहरे चाहे जे हमार मेहरारू बनी वनी के हाथे मा, तब बतावा वह रुपयवा का करबू? ए लाल साड़ी वाली, तू पहिले बताओ। का करब हमारे सैया? वह रुपयवा करब शॉपिंग, और जाना था तो खातिर कपड़ा लाई, सबका खातिर कपड़ा खरीदब, और घर खर्ची चलैबे, और अपन मेकअप लाली लिपस्टिक खरीदब। हमें खातिर तो कमाबो सैया, कहूँ दूसरे खातिर थोड़ी ना कमाबो। अच्छा, तो तोहारी है जवाब रहा। हमारे सैया, हमारी है जवाब रहा। गुलाबी साड़ी वाली, तू बतावा का करबू 50,000 रुपयवा का? हम तोहका बताई दे चाहित है, उ पैसा हम संभाल के रखब। जब तोहरे मुश्किल घड़ी मा तोहरे पास कुछ ना रहि जाई, तो उ पैसा हम तोहरे हाथे में लाइ के रखब। आ जब तोहरे हाथे में उ पैसा रखब, तब अपन मुश्किल, अपन जौन भी रही, तौन निपटाई तू सकत है। काहे कि मेहरारू हथिन मर्द के मुश्किल हल करे खातिर, ना कि मुश्किल बढ़ावे खातिर। जानी गयन, या गुलाबी साड़ी वाली, तू ही हुआ हमार सोना। या छोटकन, हमार बात कान खोल के सुना। जवन तू तबिन गरियावत रही बड़कना के ना, हम कुल सुने बाटेन। जानत हो, बड़कना कबो हमें सैया ना बोली, कबो मनसेधू ना बोली। आ तू हमें मनसेधू बोलत हई, सैया बोलत हई, वो बियाहे से पहिले। एक नाते हम जानी गए बाटेन, किया हुआ रियल, किया हुआ फेक। वाह भैया, वाह दूल्हे भैया, तोहरे दिमाग के दाज दिया के पड़ी। हाँ, हम हुई फेक, हम हुई छोटका। हे भाभी, न तू हमें प्यार दिहु ढंग के, हमरे माई दादा के जाए के बाद। आ दुल्हा मिलत बाटे नीक, त बड़की काहे मिला, हमें काहे ना नीक मिला? ए गबरू, के कहत बाटे तू खातिर नीक दुल्हा ना ढूढ़ब? आ काहे ना ढूढ़ब? इनसे भी लाख गुना नीक ढूढ़ब, लेकिन तू नीका नीका रहबू तब, नहीं तो भिखारी उखारी देख के ब्याह देब, तोहर ब्याह शादी कई देब, जानी जायो। बस इहे, इहे खमिया, हमेशा बड़की के रानी, महारानी, मंदोदरी बनाई के रखाओ, लेकिन हमरे संगरी दुई अखी आही, आज यहाँ भतार काटी के हम छोड़ब ना, जान लई लेबै जान। अही तो छोटकना छोड़ दे हमरे मेहरारू का, छोड़ दे ना, जानत नाई बाटिउ। अब बताइब हम तू, हमार बात कान खोल के सुन लेव, तोहार दीदी रहबो करिहैं, चाहे ना रहिहैं, मर जइहैं, दुनिया में ना रहिहैं, तब हम तुमसे बियाह ना करबै, जानियो। अरे ऐसा कैसे? जई मरी जाई त जरूर हमसे बियाहवा तू करबो, ई मरी जाई तौ। यका आज हम मार डारब, गटई घोट के मार डारब। आज यका छोड़ब नाई, हमरे खुशी के नजर लगावत हई कलजुगहिया। ए बहिनी, बहिनी छोटकना, तुहे मालूम बाटे ना तोहर माई दादा तोहरे दुन जनी खातिर का छोड़ के गईन? वसीयत में का लिखा बाटे? अगर भूले चूके एक जने, दोनों जनी से लड़ाई भय, एक जनी मरी गई, त तुहे कुछ ना मिले वाला बाटे। अनाथ आश्रम में दई देबै, कुल जानी जाए। और हाँ छोटकना, कान खोल के हमार बात सुनाओ, न यहाँ के रह जाबू, न वहाँ के रह जाबू। वसीयत में त कुछ तुहे मिले वाला न बाटे। आ हमसे बियाह करे के त छोड़ी दे, सोचब तू, हाँ। तुहसे बियाह करी हमारी जूता, काहे कि बाबा हम त ना करे वाला बाटे। काहे? काहे कुल चीजिया यही के मिलत है, निकल का चीजिया? हम हर चीजिया बेकार मिलत है, हर चीजिए। जैसा सकल एक बाटे, सूरत एक बाटे, हाइटिया एक बाटे, पढ़ा लिखा वतना बाटे, लेकिन हमें काहे ना नीक चीज मिलत? काहे कि छोटकना तोहर गलवा तेज बाटे, तू अपने दीदी घतन बनाओ, होशियार बना, समझदार बनाओ, घर सहेजे के सिखाओ, बिगाड़े के ना। देख हमार बात सुन, हे हमार छोटकी बहिनिया, हमार बात सुन, तोका जौन चाहे हम देबे, भाभी दीहैं, काहे ते परेशान हुआ था ये, काहे परेशान हुआ था ये? तोका खातिर इतना नीक दुल्हा ढूंढब हमहू दोनों परानी मिलके कि ते देखत रही जाबे, हर चीज का ओकर हुनर रही, ढंग गुन रही। ते काहे परेशान हुआ, ते काहे रोवत गावत है, इज्जत अब काहे कचड़ा हमरे भाभी के उछालत है ये? तोहार जौन मेर के सोच है हमार बड़का बहिनी, यही तो हम अपन जान परान निछावर करे रही थे। ये हमार बहिनी, तू वसम बाटी। देख, भौजैया तोका वसम कहिस, लेकिन हम्मै नाई कहिस। काहे? काहे कि हम्मै देखे जरत हई। हाँ, तू हम देखे ना जरित है। तू अच्छे से रहा, ढंगुन से रहा, तो उनसे ज्यादा तुहे हम प्यार करबै, जानियो। तोहार भैया तुहे बराबर माने, दोनों जनी के बराबर माने। जवन चीज लावत रहिन, दुई चीज लावत रहिन कि हमरे दोनों बहिनियन के होई जाए, लेकिन आज घड़ी तोहरे लोग लड़ाई झगड़ा करत हई। तोहार भैया जो सुनिए बम्बई से बतिया, तो का कहिहैं? ए लोगन के हर चीज पुरियावे खातिर, कौनो चीज के कमी ना हुए खातिर 12 मास बम्बईया रहत हईन, लेकिन आज तोहरे लोगन के लड़त देख के उनके जेरब का बीती, कुछ सोचे हो दोनों जनी? ठीक बाटे, त कइ ले ते बियहवा, कइ ले दीदी रे, कइ ले बियहवा, लेकिन याद रखे याद, तोसे नीक हमें दुल्हा चाही। टेंशन ना ले हमार साली छोटकना, वैसे कहा बाटे साली होत ही आधा घरवाली, तुम्हार खातिर एतना परफेक्ट दुल्हा ढूंढब ना कि गाँव भरे मा ना अइसन होइहैं। ठीक बाटे हमारे जीजा, कइ ले अब बियाह, अब ना हम रोक छेक करब। ए हमारे दीदी, हमारे बात कान खोल के सुन, ब्याहे बाद हमें भुलाए ना जाए। नाहीं भुलाबे, अब कुल भुलाए के आव, गले लगी जा, गले लगी जा। हमारे दीदी, ते हमें छोड़ के चली जाबे। ए भैया, हे बहिनी, बियहवा कइ ला बियहवा, नहीं तब मंडपवा छोड़ के हम चल जाब। अब मुरहतिया चला जाई मुरहतिया। यहाँ मुहूर्त बीता जात बाटे, तोहरे लोगन के भेंटे भेंटावे के परा बाटे ददई। हे बहिनी, ई बियाह होत बाटे कि बियाहे कइ दुम? कुछ ना समझ आवत है, ना यहाँ से ना वहाँ से। समझी तो समझी हम केहार से।